बीरेंद्र जी। ना रोवा, ना रोवा, ना रोवा, अब का कर पाइबू? हमरे घर के मनई इहे मेर बाटे, हिंसा फैलावत हैं, हिंसा। बीरेंद्र जी, ठंडी लागत है। ई के नाते त देखा मोटका कम्बलवा लइया हयन, रजाई के नीचे एका साट लियो, ऊपर से रजाई ओढ़ लियो, ठंडी वंडी जाई भागी। लियो, ये छोटका, लियो, ओढ़ लियो, आ जल्दी से ओढ़ लियो, नहीं जानत ही नाहीं हौ, हमारे अम्मा जो जान पइहैं ना कि तुहें रजाई ओढ़ावत रहेन, त वहाँ अम्मा धुस्सा ओढ़ाई दिहैं आई का। मने देख कवले हाल, तोहार मेहरारू हम होई कि तोहार भौजी? इतना माई से अपने डरात है, त बियाह का करे कइ लिहे रहे ये बीरेंद्र जी? मने तुहें खुद देखे के चाही कि हमार हलतिया का बाटे। अब का करी, महतारी हुआ, घर दुआरे जब्त कइके बैठी हैं खेत उते। अब का करी, वनसे ना डेराई त का तुहसे डेराई? ताकि वह घर से हमें बेघर कइ दिए। आधी रात पछिलारा दे रहे, अबियरे सबियरे हमें घर से धक्का मारि के निकाले, धक्का मारि के। ये छोटकनौ, ढेर खयाली पुलाव ना पकावौ, नहीं जानती नाहीं हौ, रायता फैली जाई, फैली। छोटका हो, हले अब कम्बलवा लइ लियो, आ ओढ़ लियो, ओढ़ी, आ सुति जाओ चुपाई मारि के, जानियो। तो का बीरेंद्र जी, तो का? मने तू हमें ई बताई दियो, हम ओढ़ी जाब, अगर हमें बुखार वखार होई गए, त के परेशान होई? तोहार बहिन ही ना, बस हमें ना परेशान किहौ, नहीं घर वाले जो जान पाइन ना, त उनके लोग हमें परेशान कइ दिहैं। उ सौतिनिया, उ सौतिनिया भतारी काटी का हमारे साथे दियाई। ये बीरेंद्र जी, अगर तू हमारी ना होई के रह पइबा, त उ का साथे दियाई? आ पलस तोहर भौजाई लोग, तोहर माई दादा, त हमें कुकरवन निहाइत काटे दौड़ती है, जैसे ही लागती है हम यह घर में चोर होई, चोरी, चोरी करे आ है, यानी चोर के निगाह से हमें देखती हैं। अच्छा, कौनो बात ही नाहीं, कौनो। जैसे सबर कुल की वैसे अबहिनो सबर करो। सबर का फल मीठ मीठ होती है, कहावत सुने नाहीं हो? सुने होती तो आज ऐसन बात करती हो? आज का हमार भौजाई चाहे जे तुहें पानी में भिगोए हुए, लेकिन उसमें बड़ी बात ही का है? मने अम्मा, बड़ी बात ही का है, तू ही हमें बताओ। नहाती रोज रही हो, वैसा नहाई ली तो कौन बड़ी बात होइगा? कौन कही तोहरे सिरे पहाड़ टूट पड़ा? ए छोटका, छोटका हो, बस सबर करौ। देखियो तुहें एक दिन न नीक का हम फल दिहन, एकदम पाकी के स्वादिष्ट, तब कहियो बीरेंद्र कुछ कहे रहे। बस जब तक हमरे ऊपर है मुसीबत, साथ दियो तू हमार। और आइंदा ऐसन वैसन काम न किहौ, जौने वजह से माई हमार हमरे भड़की जाए। आज त भड़की हैं, ऐसन लागत ही रहा जैसे हमरे देही खलरा निकल ली हैं। तू इतना डरात हो अपने अम्मा से, इतना डरात हो, ऐसा नहीं लागत ही है कि जैसे अम्मा ना तोहारी राक्षस हुए, निगल जाई है तुहैं दादा। राक्षस ही ना, हम शैतान हुई, डाइन हुई, पिचासनी हुई। तुहैं का लागत ही है, इतने आसानी से जाए देबा दहिजरू के पूती? जाके हमरे पतोहिया तू धमकी दिया, धमकी। और तो कहत रहे हमरे बेटवा के लगे फोन लगावे का। अम्मा, ते कबे आए दादा? कहाँ आई गई तोहारे अम्मा? फिर से आई गई तोहारे अम्मा। ये तो हमरे जिंदगी में जहर घोली का बैठी है, जहर। अरे हमारी दादा दुनिया के सासी हैं, सहत घोरती हैं। हमार बुढ़िया त जहर घोरती है, पॉइजन, पॉइजन। आ त दूसरा बूढ़ी का खोज लियो, का करे हमरे घर आहियो? चली जा हमरे घर से, कवन कही तोहार यहाँ स्वागत बाटे? हमरे घरे तोहार स्वागत नाई बाटे, welcome नाई बाटे। चली जा यहाँ से, चली जाओ। इहन तोहरे लोगन का भलाई है, नाई तोहरे साथे साथे अपने बेटवा का हुरबे अच्छे से कूटा। और तेरा भक चोन्हरा, तू का का लागी? हैं? हमरे पतोहिया के धमकी देबे, धमकी? अब ललकी पतोहिया के दखिनाही के दियत है त दियत है, ललकी का आज धमकी दई के आ है। तोर यतना मन बढ़ा, हैं? मारिया ना अम्मा, ई गलत बात है, हमेशा सोटा उठाई लेती हो। जब होत है बाबूजी हमार झोटा उखाड़ लेत हैं, तू मारे दौड़ती है, दखिनाही है, मोटका भौजी है, ललका भौजी है, तोरे लोग हमें खिलौना समझ लिए हियो, घर का सदस्य ना हुई हम का? हैं? कार्टून बनाई दे हियो एकदम तोरे लोग मार हम। कार्टून ना बेटा, तू नालायक है, उल्लू का पट्ठा है। आज हमहू देखी थी है, तू हमरे ललकी पतोहिया के धमकी दई के आ है, तुहें तोहार छोटकी नानी बचाई है कि बड़की नानी? आज ले है मुंगरी से तुहें सारब, सारब, सारब ना, तोहरे देही में की कुल चर्बी हम पसाई लिया बाय। बहुत बलबलान है खाए खाए। अम्मा! बेटा, मारे से। अम्मा गई तेल लेए, पापा गया तेल लेए। अब तुहे हम मारब हम। एक ठो पतोह के सास तुहे मारी। आग लागइ जाए, तुहसे बचहि के परी मनऊ। केतना बचे के कोशिश करबा बेटवा, ई ना भुलायो, जनम हम तोहका दिहे हयन, माई हम तोहार होई। केतना बचे के तू कोशिश कइलो, बची ना पइबो आज हमरे हाथे। पताले मई की ढूढ़ब, पताले मई की तुहे। आ ढूढ़ के अच्छा मारब, अच्छा मारब। अच्छा मारब नाई रे अम्मा, बच्चा मारब। अरे हाँ, हाँ, उहे बच्चा तुहे मारब। आग लागइ जाए, हे छोटकी हले कमरवा ओढ़ले हमें भागे के परी, नाहीं त हमारे अम्मा मुंगरा के बरसात कइ दिहा हमरे ऊपर। बेटा, कहाँ तक भगबो? आ तू चाहत का हो? जतने तू हमें भगइबो, ओतने तुहे हम पीटब। ई घर दुआर हमार हुए, यहाँ घर घर का, बच्चा बच्चा का पता बाटे रूपमती कवने माहौल में जियती है, आ कैसी इंसान हुए। तुहे ना हम पटक पटक मारब, पटक पटक। पकड़ पइबू तब तो अम्मा। हम गिरधारी भैया के लगे फोन लगाए के ललका भौजी के शिकायत जरूर करब। तुहे जवन करे के होई, कइ लिहो, लेकिन हमें पकड़ के तो देखावा। बीरेंद्र जी, ए झलैनिया, ए चुपाई जाना कि अब जानती ना है बीरेंद्र जी के पहिले हम तोका हुरबे अच्छे से। जाने रे कट्टिनिया, कुट्टिनिया, डैनिया। चारों ओर लपटियाई जा रे पतोहिए, लगी जा चारों ओरी। आज बीरेंद्रवा का बचिका जाए के नाई बाटे, जाए के नाई चाही आज उ बचिका। हाँ सासू अम्मा, हैया भागत है, भागा। हाँ तो भागे दे, भागे दे। आज घोड़ा नसिया न छेदनी हम, त कहिया तन तुतुरु कि माई कुछ कहे रही। बीरेंद्र जी, चुपाई जा हमार माई, चुपाई जा। ना पकड़ के चेचा तोहर एक ना दबायन, त हमारा नाव रूपमती नाई। अरे दादा हो दादा, अरे हमारी दादा, हमारे अम्मा त एतना गुस्सानी रहती हैं, जैसे ही लागत है पूरा घरा निगल जइहें, निगल डाइन बन जाती हैं तनिक घरी में बपई। अब बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहे कहत होबो, चंपा बसंतिया के जगहिया पे आए के हम हैं सूता। लेकिन बहिनी, इहे बचे के पलान हुआ एक ठू हमार, काहे कि हमार अम्मा यहाँ बाहर ढूंढी हैं, या ढूंढी नहीं पाई हैं। दुश्मन न करे घर वालों ने जो काम किया है, उम्र भर का गम मुझे इनाम दिया है। कहाँ है रे लंगड़ा? कहाँ है ये? या कनतुतुरा? हे आ, हे आवाज तोका हम पीट दी है आ। हमरे दखिनही पतोहिया की जिंदगिया खराब कई दिया है आ। आ तुहैं का लागती है? एतने आसानी से सुख चैन से तुहैं जिए देबै हम जिए? नाई जिए देबै। बिहान, बिहान स्टाम्प पेपर लाईती है और लिख दीती है अपने पतोहियन के नामे पूरा जायदादिया लिख दीती है। तुहैं मिल जाई ठिंगा। आयो, आ दहिजरू क पूत घंटा बजायो। देखव ले हाल, अम्मा हमें बेघर करे वाली है बहिनी, बेघरी। यह कौन बाती भय? का यहाँ मैं जनम नाई दिही? हैं? ओ पतोहियन के लइके आई ही अराई पराई के, वनन के जायदाद सौंपी हैं, हमें बेदखल करी हैं। बेटा, बिहाना तोहार खेला हम खल्लास करीती है बिहाना। बस तू चुपाई मारी के हमरे हजुरवा आई जाओ, तारा से खाई का दई दबा एक कोहा लहसुन वहसुन बोवे का है, नाई तो फिर जानी जायो। एक कोहा का, एक बीता ना देबै हम तोहे जायदाद मा हिस्सा, एक बीता, जाने? गुड़िया बिटिया, ई का करती है बिटिया? का करती है? जैसा कि चाची तू जनते नाई ही हम का करीती है, हैं? चाची हमरे नखड़ा मा तू नखड़ा। नखड़ा मा नखड़ा नाई बिटिया, नखड़ा मा शामिल हुए कही जाती। सेम टू सेम चाची जी, करो। नाही चाची, ऐसा ना करो। तो बीरेंद्र के संघरिया ऐसा काहे करती है? जानती है ना चाची, हम जनवा से ज्यादा बीरेंद्र का मानी थी, जानी थी है। ये चाची जी, हम चाही थी है तू हमार बियाह बीरेंद्र से कराई दियो चाची, कराई दियो, न बख्श दियो चाची। नाही बिटिया, हम तुहा कैसे ऐसन मनई से बियाह कराए सकीती है? कैसे ऐसन आदमी से बियाह तोहर हम कैसे कराई दी, जौने के पहिले से दू दू मेहरारू हई? बिटिया हो, ओकर सपना देखब बंद कइ दे, हमार बिटिया बंद कइ दे। का गुड़िया हमसे प्यार करती है, प्यार? ले, केतना पागल है रे बीरेंद्रवा। गुड़िया जैसन सोना मेहरारू के छोड़ ते माटी लइ ले आ बाटे। चाची जी, आपन जनवा हम दई देब अगर बियाहवा ना करैबू बीरेंद्र से। चाची जी, चाची जी, तुहे तो मालूम हमार माई दादा पैसा वाले हुआ, पैसा वाले। जानती है तोहरे बेटवा के हम किडनैप कराई सकीती है, लेकिन हम ऐसा नहीं करब। हम चाहती है इज्जत से बियाह कई के तोहरे घरे रही चाची जी, इज्जत से। कैसे ड्रामा करी हमार जीजी? अच्छा, अच्छा, समझ गए। नाही, ऐसा नाही होइ सकत। सासू अम्मा, हाँ, हाँ ना भर्यो। बीरेंद्र हमार होए, खाली हमार। तब बड़ा मुश्किल है बहिनी, एक ओर हमारी मेहरारू रोवती हैं, एक ओर गुड़िया हम्मे खातिर रोवती हैं, और दूसरी ओर हमार दोनों नइकिन मेहरारू हम्मे खातिर रोवती हैं। मने हम बड़ा पॉपुलर भइ गएन, पॉपुलर। बहिनी लोग, भैया लोग, पॉपुलर भइ गएन, पॉपुलर। या बहिनी, ऐसे ऐसे हमार चेहरवा सुन्नर का बाटे, यही के नाते कुल बिटिहनिये हमरे ऊपरवा मरती हैं, मरती, हमसे बियाह करे खरती। या बहिनी लोग, कुछौ कहौ, हैंडसम तो हम हयन, हैंडसम हयन ना बहिनी? समझाओ रे पतोहिया, समझाओ। बीरेंद्रवा पहिले से बियाह भा बाटे, बियाह भा बाटे। गुड़िया, तू ऐसा नहीं कह सकती है। अगर हम ऐसा नहीं कह सकी है चाची जी, तो हम आपन जान दे देबै, प्राण त्याग देबै हम आपन। हमें चाहिए